देर से हम बलावत अही, लेकिन तू सुनेउ नाय। बतावा, तुहका कउनो खबर नाहीं रहत कि बुढ़िया खेते बारी से आई है? और लावा जौन है, एका चाय पानी टाइम पे दइ दी। बतावा, अपना यह कप ढनगाए देहे है, अपना उठि गइउ, नहाए धोए लिहू, चाय पानी कइ लिहू, लाली लिपस्टिक लगाए लिहू, बिना चखने जवन है, बिना तू लाली और लिपस्टिक पोते तू जवन है चाय नाहीं पीतिउ। अतने जोरे जोरे हम गोहरावत हई, "दुलहिन, दुलहिन," लेकिन का मजाल कि तू अक्का आखर बोले हुआ। हाँ, तो फिर मम्मी जी, क्या करूँ मैं? अगर आप बुलाती हैं तो मैं क्या करूँ? जब आप बुलाएंगी, मैं उसी समय तुरंत ही पहुँच जाऊँ। क्या आपके मुँह से बात निकली नहीं और तुरंत हाजिर हो जाऊँ? इतना तो मैं नहीं कर पाऊँगी। अरे, मेरा भी कुछ ना कुछ पर्सनल काम होता है, तो क्या करूँ? अरे दादा रे दादा, ई तो बड़े जोर गंधान, एक दाँव पा दिउ। बतावा तो हम कुछु नाहीं बोलेनी, दुबारा तू पूं पूं भौं भौं बजाए है। तोहरे लाज शरम अहै कि नाहीं अहै रज्जू, हैं? तनिको लिहाजी नाहीं, तोहार माई यह सिखाए हैं? सासू के आगे, बूढ़ा के आगे, ससुर के आगे, जहिन के आगे रहू, वही के आगे पादे जायू। जा, दयू के मर्जी, राम के कोप, फुरे तू बाटिउ एकदम निहायत, भतार काटो नहीं के। अरे तो क्या करूं मम्मी जी, पाद मेरे अपने बस में थोड़ी ना है, वो तो निकल ही जाता है, वो तो कार्बन डाइऑक्साइड है, वो तो जाएगा ही बाहर, वो तो छूटेगा, उसको तो मैं अपने बस में कर नहीं सकती हूँ। और रही बात, आप मेरे पादने पे क्यों ध्यान दे रही हैं? आपने जिस काम के लिए बुलाया है, आप अपना काम बताइए। और मेरे को आज पाद इसलिए आ रही है मम्मी जी, क्योंकि कल जो आपके बेटे झिनकू हैं, उन्होंने मुझे चाट चाउमीन और मोमोज खिला दिया था, उसी की वजह से मेरे पेट में आज ना बहुत ज़्यादा गैस बन गई है। मैंने दवा भी खाई, हाजमोला भी खाया, फिर भी मुझे आराम नहीं हुआ। अब थोड़ा बहुत जब पेट मेरा ढीला हो रहा है तो गैस तो बाहर निकलेगी ही, तो उसके लिए मैं क्या कर सकती हूँ? अच्छा, तो एक बात यह, चाहे चाउमीन, चाउमीन, अर्गर, बर्गर, इज्जा, पिज्जा, जौन कुछ खाए होई, जौन तुहें पादे क हुए, 10 मिनट के समय दियत ही, जाए के अपने कमरा में खुर पादी पूदी लिया, पुर्र भाँ, पी, पा, टू, टा, सब कई लिया, समझियो? अब बात यह है, यह नाते बलायन है कि हमार एक जनी आवत यहाँ सहेली, ललका और दखिनहा, और हमरे इज्जत के सवाल है, समझियो कि ना? हमार इज्जत रख लिहो, उनके आगे टू, टा, पू, पा कुछु किहू ना। वतनी दियर तू आपन पिछवाड़ा दबाए रहू, समझियो? आपन दबाए दुबोई के बैठे रहू, मिरुअरे रहू वतनी दियर, वतनी दियर पाद निकरे के ना चाही। अगर निकरि गए तो हमसे बुरा फिर केहू होए ना, हमरे इज्जत के सवाल बा। हमार नकुना न कटायो, हाथ जोड़ के बिनती है। आचरण और सभ्यता के विशेष ध्यान दिहु, सौर सभ्यता देखायो और जैसे अइहैं उनसे नमस्ते उमस्ते कइ लिहु और मनई की नाय बोलियो, ऐंठियो गुइठियो ना कि नकुना आँख कान चलावा। एक तो भगवान वैसे तुहें ढक्का दे हैं, और का जनी का आवाज बरवा में तू लगवाए ले, या का यमा फुकाए लिहु बरवा में। ठीक है मम्मी जी, मैं पूरा पूरा ध्यान रखूंगी। ध्यान तो मैं विशेष दूंगी, पर मैं कोई गारंटी नहीं ले सकती हूँ कि निकलेगा कि नहीं निकलेगा, क्योंकि आज ना मेरा तो गैस छूट ही रहा है और मेरे काबूज के बहरे हो गया है मेरी मशीन। और फिर वो तो कार्बन डाइऑक्साइड है मम्मी जी, निकलने दीजिए ना उसको, सहेलियों से क्या लेना देना है। तो चलिए मम्मी जी, मैं अब जाती हूँ और आप इंतज़ार करिए, जब वो आएंगी तब मुझे बताना, तब तक मैं कमरे में ही छोड़ लेती हूँ। हाँ, हाँ, जा भतार काटो, मारी एकदम हमार कोठरी जैसे नरक गंधवा दिहु, पूरा रुमवा हमार जैसे सरा मूस गंधात है। जा तोरी बिटहिनी की, का करी, झिनकुआ से हारि गए नु, मरी कटवा भगवती काटा, निमहुर के कलियक चला जाए, लव मैरिज बियाह के हे भवानी चिचुअरु, अल्लाइन पदनाही मेहरारू। बड़की जिज्जी गोड़ धरी। कहा बड़की बहिनी, केस हाल अहै तोहार? भले अहा, आज बड़ी हँसी खुशी बैठी अहा। आई रहन बड़की जिज्जी तोहार पतोहिया देखे, कहिए से कहती रहन, लेकिन आए नाय पावत रहन, घरा से निकरबे नाहीं हुअत रहा। बड़की जिज्जी, इतना जाड़ परत रहा कि काव बतावे, जौन है छुट्टी नाहीं मिलत, नान भर एक दिन हुअत, काव करे हैं लेनी। बनी रहा बहिनी, भगवान बनए रहा, तोहार के दहरे बना रहा, सुहाग अमर रहा बहिनी, तोहार जोड़ी बनी रहा, दूधो नहा पूतो फला बहिनी। अरे पाँव लागी बड़की जिज्जी, सुनेन पतोहिया आई बा नैहरवा से, आया है पूरे गाँव में सुनत है, पुरुब टोलवा बड़ा हहोर भवा, बड़की जिज्जी के पतोहिया बड़ी सुंदर मुंदर अहै जिज्जी, बलौतू दियखित, वह हम कहिए सोचत रहन जाई देखी, जाई देखी, तो हम ललका से मने कहन, अरे निसे दखिनहा से, चला हो, बड़की जिज्जी के पतोहिया देखि आवा जाए, त कहीं हाँ, हाँ, चला, काहे ना चलबे, तेहे नाते आयन बड़की जिज्जी। अब पतोहिया आपन जौन है बलौतू, देख ली जीजी, लड़कवन का छोड़ के आई है। हाँ, हाँ, बलावत हई हो, काहे न देखाउब अपने सहेली के, भला न देखउबे आपन पतोहिया, जरूर देखउबे। झिनकुन के दुलहिन, ए झेंगुर के दुलहिन हमरे, झेंगुरा के दुलहिनिया, अरे चली आओ रे, सहेलिया हमार आई है, आओ, आओ, मुँह देखाइ दे रे। आई माँ जी, बस थोड़ा सा वेट कीजिए, आ गई। कहो ललका जिज्जी, मोटका जिज्जी के पतोहिया का आवाजिया बिल्कुल एकदम जैसे मीठी कोयल गाना गावे, इतनी सुरीली आवाज, तबे तो पूरे गाँव में बखाने बाय हो ललका ना। हाँ तो का, मने यस तस थोरो बा, झेंगुर ऐसे बियाहवा थोरो कइल हैं। एकदम देखत यह, हमका लागत वैसे सुंदरी हुए हीरोइन की ना। हाँ मम्मी जी, मैं आ गई, बताइए। नमस्ते आंटी जी। नमस्ते ललका आंटी। नमस्ते दखिनहा आंटी, कैसी हैं आप लोग? अरे बैठा बैठा दुलहिन, हमरे सब बहुत ठीक है। तू तो बहुत सुंदर यहाँ हो, जैसे एकदम हीरोइन मोटका जिज्जी के पतोहिया, तब्बे तो पूरे गौना भरे में बखाने हुअत है। अरे दादा रे दादा, का बताई आइ गए, का जनी डैनिया आपन पदवा उदवा दबाई मिरोरे कि न मिरोरे, आइ गए पता नाही। अबहीं ले तो पूरा कमरवा एकदम गमकत रहा, का कही जतने अब्बे सुंदर यहाँ न ये भतार काटो, पूत काटो, वतने अब्बे ये जौन है, जहाँ एक्के दाँव पादी ना, तहाँ ललका दखिनहा उठ के चली जइहैं। बड़ी इज्जत के सवाल है, का बताई, कुछ हमरे समझ में नाही आवत है। देखा कितनी देर ये जवन है आपन पाद दबाए रहत ही है, हमरे ना समझ में आवत है। अरे जिज्जी, काहे मुड़िया निचवा कइली हो, पतोहिया आई तो? अरे ऊपरा करा, बतलावा जाए अपने सब। हैं, लेनी तू तो फालतुए नीचे मुड़ी कइली हो। जानो पतोहिया तुमका डांटत वाटत है का? यह नाते हमें लागत है। अरे नाही हो ललका, कुछो नाही, ऐसे मुड़वा पिरात रहा ना। आज एक ठो बिलार आफत किहे बा हमरे घरा भरे में। और उ जौन यह बहिनी एकदम जान लिया कि एकदम जियरा कचुआइ के धइ देहे बा। हैं, मारे बा एकदम नरक किहे बा। अरे दखिनहा, कुछु सुनियो, ई मोटका जिज्जी हुए पादी ही का? अरे नाही जिज्जी, हमका लागत है पतोहिया पादिस दुलहिनिया। भो भो भो, या राम राम, नकुना नाय दई जात है हो ललका जिज्जी, कैसकई मोटका जिज्जी रहत ही जैसे सरा मूस गंधात है। आहि रे दादा, मारी है, कहत तो हई मारी है, पूत काटो, भतार काटो, नकुना हमार पोंछ के धई दिही। थोड़ी देरिया तू आपन दबाए नाय सकत रहू, मिरेरी नाय सकत रहू। आहि रे दादा, जा मोटका जिज्जी, तू कैसकई यह घरा में रहत पूरे दिनवा पदवा सूंघी सूंघी, यही मियर के पादा थी, दिन भर बतावा लेन के भल भई शरम नाय लागत। बूढ़ा बैठी यहाँ बहिरे के दुई मेहरारू आई यहाँ बतावा, ये पर, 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 भौं, भौं उड़ाए हैं। यह ये संस्कार सभ्यता सीखे हैं, इनके तो बड़ा नाव हुअत रहा पूरे गाँव भरे मा कि बड़की जिज्जी के पतोहिया बड़ी संस्कारी, बड़ी करतबी, लेकिन माने के परे भाई ये जैसी हैं। अरे संस्कारी नाही, ये कुल दसवा बाटी, कुछु नाही है। आधी नंगी पोंगी पहले से घूमत रही, और आज भल भई धोती पहिरे हैं तो देखा पूरा छाती, पूरा पेट एकदम उघार है। तनिको इनके लिहाज शरम है, मूड़े कहूँ अचरा अचरा डाए हैं, ऊपर से आए के खड़ी होए के भर भर उड़ाए हैं। बतावा ले, हमार पतवा होती भाई तो हमरे घरे तनका रहकुति न होत है भाई, हम तो इनके मूड़े के बार बिन लीत। कहत तो हई है ननी, मारा जा जिज्जी, हमरे सब तो भाई जात है, चला हो ललका हियाँ चला, हियाँ बहिनी बैठ न जाई, एकदम जान लिया नाक ना दिए दई जाती बा, एकदम से कहत तो हई हमरे तो उल्टी होई जाई हो ललका, उठी जा बहिनी, उठी जा। अरे तो जाइए ना, कौन आप लोगों को रोक रहा है, कौन आप लोगों को मना कर रहा है? और किसने आप लोगों को बैठने के लिए ही कहा है? किसने कहा है, बोलिए? और जब मेरे को पाद आ रही है तो क्या मैं आप लोगों की वजह से पादूं ना? जब मैंने बता दिया, मम्मी जी से मैंने पहले ही बताया था कि झिनकनुआ यानी कि झेंगुर ने मुझे चाट चाउमीन। अरे तो क्या आप ही लोगों को मसला आता है क्या? मुझे भी आता है, क्या आप लोग नहीं पादती हैं? पदने घर की पदन बहुरिया मैं हूँ, तो जा पूछ आ अपने माँ बहन से, बिन पादे कोई जीता है? पादे तो पुण्य करे, सूंघे धर्मनिष्ठी, अन्न की वासना उसका होवे परम दृष्टि। पादने का काम पुण्य का काम है। जिसको पाद नहीं आता है ना, उससे जाके पूछो कि पादने से कितना सुकून मिलता है। आप लोग क्या जानेंगी? पाद का मतलब। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। अगर वीडियो पसंद आया होगा तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा और ऐसे ही मस्त मस्त अच्छी कॉमेडी वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए। और हाँ दोस्तों, हमारे चैनल को ज़्यादा से ज़्यादा शेयर करिएगा और वीडियो को भी हमारे खूब शेयर करिए। तो चलिए दोस्तों, मिलेंगे आप लोगों को फिर एक अच्छी सी नई वीडियो में। ऐसे ही मस्त मस्त हंसी की वीडियो लाएंगे। Bye bye.